हम बतावत है, जौने घर में जाबू, जाते मानो मनसेधू क न मौत हो जाए, बताऊ। ए, मंगू, घरे बहुत पुचुर पुचुर करत रहा तू, दुनिया के बकतही आवत तो मार नहीं पाऊ तू। हे बाबू हे, हम सोचत रहे ना, वो हमका छुए तो ऐसी जगह फंसा दी के। अच्छा, शुरू है। नहीं, करा, करा, करा। करा, रुको, बतावत है। बाबू हो। का बा? तू हियाँ बैठ के सुरती रख रहता है। का बा? का बा, हमका गोड़ की बहा देती है। का हो? अरे, वह अपने देवलिया के नैया। नैया गोड़त यहाँ? ऊख बोए दे आज का चार पेड़। हाँ, ऊख तो बोए है। आ जौन एक जने उनके बाटी, शेर। हाँ, हाँ। लपटियान यहाँ लेके उनके आवत बाटी। चल देखे तो। चला देखा। चल देखे। का रे मनीषवा? हाँ चाचा। तोका कुछ देखात है, नैया खोद के गिराए देवइया है का देवलिया? कहाँ नैया खोदत ही, हम तो आपे ओखी खेत ओखी खेत गोड़त या कि नए गोड़त या? एक बीता जो छोड़ के बनाए है, तब तो समझ में नहीं आए। कहाँ नैया दिया बाटे जो नैया भाई, ऐसे एक बीता छोड़ के बनाए ही, बतावत क्या तो? कहते हुई तो है, हुई नैया में तो है, पैदा हुए सब। और का, काहे ना पैदा हुए? और सबके झगड़ा गिरसा हो गया, बस एक जान ले ही बरे हम बाउंड्री खींच ले, जौने से सब दिन झंझट खत्म हो जाए। लेकिन हिम को मियाँ रहू न जानी का मसाला पैदा होत ही नहीं। ई गिर पड़े तो फिर बनवा देंगे का? पार है जो ना सब बांध ले या तो है, कहती कुछ ना जो तब ना तो बनवत रहे, कहे हम अपने सरहद में बनाओ, तो कहे ना एक बीता छोड़ के बनवा। तो एक बीता ही क्या भाई, क्या हुआ, छोड़ तू एक बीता है? और का? ऐसे एक बीता छोड़ के बनाई यही। और का? बतावत यार। अरे ज्यादा दादागिरी हो गया तो का जान ले, बस तू जितना शेर कह दे यहाँ ना, पछताइए सारी जिंदगी। काहे क्यों पछताए? अपने बिटिया के शेर करिए, क्यों पछताए बरे शेर करत है? अरे। ये बात है। और का? मनबढ़ भाई, हाथ बोला के लाओ, बोला के लाओ, तो वहीं पर इलाके बोला। बोला। फोटो हो जाए सही भाई। ए भैया, ए, ज्यादा ना यार, ना ऐसे जगह फंसा देब ना, वहीं अटका पड़ा रहबे। तू जान दे, तोहरे सबके बस ये था, ये बात सोचे तू हाथ लगावे। बोला, बोला, बोला। ए भैया, ए बाबू, ये देखा, इसमें मारे घेरे हैं। ए बाबू, देखा था वो मनीषवा घेरे हैं। रुक बहिनिया, संभाला, संभाला बहिन। रुक जा, रुक जा, चल। समझू कि ना, जितना तोरे सबके दादागिरी हो गया है ना, वो हम सब जानते ही। दादागिरी भई नहीं है, बतावा। हाँ, लड़ाई का होता रे मंगलिया, का होता रे? का रे? का बात है? का होता है? नहीं। पहले सुन ले। हाँ, हाँ। हमहू सबे मनसेधू हई, चाहे तो हमहू सबे लेके आ सकित है। हम तो मेहरारू नहीं तो का अरे तो का बोलवावत है, तू बिटिया के आगे कह दे, देखा पहले का। का गोड़, का गोड़ था देखा? पहले नंबर जब बनवत रहे तो एक बीता छोड़वा के बनवाया है। पहले सुन ले। हाँ? ई जौन तू दीवाल उठाया है, हाँ? जितना छोड़े रहा उतना छूट गया है। हम कहा थे छूट गया। हाँ। तो का करबे, हमरे नैया पे लिया चला जाबे? अरे यार, नैया में कहाँ के पे लिया बाटे, इतने तो है नहीं। हाँ, तो भाग रहा है तो का? हम कहा थे तोका दिखात ना का है? बोले क्या? पहले नंबर है मुँह आवा, तू हमाजिन का चला। चला, हाँ, मानी। या, एक जनी जौन बाटी इनका बनाई ले यार। का उनका कहता? हाँ। बहन, मतलब कि घरे में ना रहे, मनई मनसेधू, बहनी बिटिया लड़बे काहे से? कुल हिस्सा कुरुआ नहीं लइए, या ना मेहरारू वही हमारे, अरे तो नहीं बोलती। सुना, जौन मेहरारू तो है यार, कुछ, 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 कुछ नादत रोज सबेरे, हमका ना सुनाओ ना, डंडो मुँह में डाल दे तोरे। पहले सुन ले। का बा? तरीका से बात करा, तोसे तरीका से बात करता हूँ, कब हम तरीका से बात करा? तरीका से तो बात करता है, कहाँ ज्यादा बोलता है? अरे तरीका से बात कर, खड़ंचा लेके, डंडा लेके आया। अरे भाई, झगड़ा लड़ाई, अरे तो ले रहा है चाहिए। अरे लड़ाई करे हमसे, अरे घेरे यहाँ बतावा। अरे वो गदेरा के घेरे आ तू। घेरे ही? हाँ। इनसे पूछा, घेरे हैं इनका, बोलवाए, खुद हमका बोला दे उनका। लड़ बहिनिया, लड़। अब भाई, इनका भाई का, इनका भाई समझाए, या का बता देते हैं। मार। ए, मार। ये सोचत यहाँ कैसे हम अरबी जाए। ये सोचत यहाँ ये है। अरे का, सुन, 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 ये लड़ाई पुतारू है ना, हाँ। मनसेधू जिन लड़ावा, मेहरारू से लड़ाई, छोट के ना, ना। मार का दे, मार का, फिर मार। देखा हुआ है ना, मार फिर देखा, देख ले। बहुत ज्यादा टिपी टिपी कर। ए, तू ना लड़ा हट जा तू, हट जा, तू ना। ए, होश में बात क्या है? औकात में नहीं, भुला जा। हाथ हम लगाओ था कि अपने, अपने आवत क्या है? मौका कुछ दिखात है कि नहीं? दिखात है। तू बाकी ही लड़ता है। हाँ, अरे, गदेला आके मान ले, गदेला आके। पछतावे सारी जिंदगी, अपना पुराने पुराना ही कई दे जहाँ करे कोई नहीं। बात हम तो सीख बतावे ना। रोटी नहीं पोल सकती, बस जो चाल अरे, तू तो ना भैया, ना, रोटी नहीं है, हमका ये खियाइया बनाई सही बात है, सही बात है। सही कहा। हाँ, यहाँ। इतना बिटिया का बड़ा ना करे चाहिए जितना तू कहे। चुप रहा, तहार बतवा बहुत नीक नहीं है, यो हाँ, हाँ, हमका पता है। हाँ, हाँ। नहीं, हमारा कुदार और लाठी डंडा लगना है, अगुआ किया है। अरे, तोहरे ना रहे बाबा, सीधी बनिया, बहुत कुचुर कुचुर करा सब, हम झेले, हम तोका बता देते, हमरे नहीं कुछ होए के ना चाहिए, बस यही बार हम देवाल ही चे। अरे, सुन ले अनुज भैया, तोसी हम कहिया कुचुर कुचुर करे है, जितना तू बहनी के मन बढ़ करे, बिटिया ना केहू के बोलती ना है। तहार दू जना भाई भाई के आपस में घर परिवार के मैटर है, तू सब समझा। एक के होत ही बिटिया बहन रुक जा। हमार भाई, हमार बाप अकेला है, तो का करबे? सब। हाँ, ई यार। नहीं, नहीं, तू तो है ना, तू बाटू ना। वो कहत है। के चढ़त बच्चा? हाँ? कहत है, हम कहत है, गाँव वाले, नहीं, नहीं, गाँव वाले। अरे, हाँ, गाँव वाले हैं, गाँव वाले कौनो फैसला कर देंगे। हम कहत है, जे अरिया बगलिया खड़ा हो, देखत है, हाँ। उन्हों का आँख में के खड़ा हो, के डंडा ले, हमरा बुढ़ौत ना ले, हमरा कहूँ ये कुछ ना ले। हम भूसा बहारत रहे, तुहे खड़ौचा हाथ में लेके चला आए, समझा? सब बहारत रहे। डंडवा से का बहारत रहे ये हैं? गोरू हाँके गोरू है। गाँव वो भरोसे, गाँव ससुर के क्या होत है, जानते हैं? हाँ। निपटारा करा, आपस में करा। झगड़ा करो, हाँ। तू सब। जब करबे, झगड़ा करबे कर। झगड़ा के मतलब तू नहीं खोदबे। नहीं, मैं नहीं खोदब। हाँ। हम आपन ऊखी खेत गोड़वाऊ। हाँ, ऊखी खेत गोड़ा, हमका का जरूरत है बोले, लेकिन नैजम कौम के गिरा रहे कि जाए। अरे, एक बीता वैसे बढ़ा के बनाए और का बोले? अरे, बता, अब एक बीता और एक बीता छोड़ के बनाए ही, हाँ। पूरा प्रधान है, प्रधान और है। प्रधान ससुर का और प्रधान तोरे पक्ष में रहने बोले ने। प्रधान और का? नहीं जान रहा है, हमका तो का बा प्रधान का। चला, ठीक है, लेकिन नैजम तू रोक सकत है। और का? नैजम ना खोदा का रोक सकत है। ऐसे सही पूछा, नाप जोख कराए, ते खात हम हूँ और जाए, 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 जाए। याद है? आप नहीं करवा लिया। आप नहीं करवा लिया, तो दीवाल उठा ले यार। कैसे कहा था? हम यही बारे दिवालिया उठवाए के हम कहे सब दिन झंझट पटाए जाए, लेकिन ये जब तक इनका बियाह न देबे, तब तक ये मूड़ न फोड़वा दिए, बता। ए, मंगला, तू बियाह है, वही कर, ज्यादा न करे, नहीं, हट जा तू, हट जा तू, मार। करता हो तो ये अरे, बता। तू खवावत है, पियावत है, का करता है तू? हट जा, मैं ना चाहता। हाँ, बतावत है। ये साँड़ जिया है, साँड़ पाले हैं। हाँ। परेशान साँड़ का पाले यहाँ, इज्जत से रहत यहाँ। बियाह करे के रोजिन न होए, का करिए? अरे, बहुत रिश्ता आवत है ना, हम करते नहीं है। अरे, बैठा, तू जैसे कह, तू जैसे पाऊ, जहाँ पाऊ से कह तू। हम कहा तही, जौने लूला लंगड़ा हाँ, वो कह दे, सब कह दे। हाँ। हमार नंद ना, हमार नंद एकदम राज करती है, राज। हाँ, देखी थे। जौने घरे में जाऊँ। लइके ऐसे झाड़ू ऐसे ऐसे करा। हाँ, चला ओकरे नौकर चाकर लागा। हाँ। जीव बगैर एक घर हो गया है। हम बतावत है, जौने घरे में जाबू, जाते मानो मन से दुख न मौत हो जाए, बताऊ। ए, मंगल है ना? अब मार हो गए, मार हो गए, रुक जा तू, हट जा। रुक जा, कैसे बोले? हट जा, रुक जा, डॉक्टर, रुक जा, हट जा, हट जा, पुलिस, पुलिस दरोगा ना डरा, बता देते हैं। औकात में रहा, बता देते हैं। पुलिस दरोगा ज्यादा ना डरा। हमरा बात कान खोल के। हाथ ना लगा, बता देते, खबरदार कर अंगुरी नीचे करा तू, अंगुरी नीचे करा। ज्यादा हाथ ही दिखाओ, सब। ए, देखा, ए, अरे, ए, मेहरारू, मेहरारू, मेहरारू के ऊपर हाथ ना लगा तू, हट जा। ए, बताई, बताई। राजा, राजा, सुन ले बात, समझा। बात बात पे मारा, कुदारू होता है। सब नपे, ये घरा उरा गिरवा, सब गिरवा देबे। नपा। तो का गिरवा देबे? हम एक हाथ तो हम ओकर दीवाल अपन गिरवा। अगर हमरे में जाए, तो तू ले ले, हाँ। आ तोहरे में निकरे तो ना ले ले, ना तो कहा तू। ले ली, जा ले। हाँ, देखाओ। हाँ, देखाओ। तू बहुत जान शेर बनी यहाँ ना। शेर की बिटिया है क्या? हाँ, शेर का बिटिया। कुलच्छिनिया हो तो। शेर पैदा हाँ सब। हाँ, शेर पैदा। रोज रोज। मारे से गिरत है। ऐसे टिबिल टिबिल लड़त हैं। मारे चाहे होते ना तो का दोनों जना तोड़ देते, लेकिन हम सोचे कि मारपीट ना हो। का लड़िए महेंद्रा, का लड़िए? महेंद्रा कहे जी? महेंद्रा है। हमरे घर से धोखा। रोज गोड़ दबाता हम जानते, पड़ोसी है, हम जानते सब। तब बिटिया बेटवा के रखे हैं, बियाह करे के रोज ना होता है। गाना मत। जब हमार मर्जी के है तब करब बियाह का के मुंडे पर है। का करबे? तो इनका सब के रखे रही, खेती बाड़ी करे तो का कमा कमा दे, धरा चोटिया, नीक सुख करा जे तोरी नाना जहाँ पाओ ठेल देबे, नीक सुख करा जे। सपना देखा तू इस तरह घर दुआर। कैसे लखत रहबू, जौन बारात बोलाओ कि पता लागे। ओ दिन का जाने कब आए बाबू। हाँ। चला, इस तरह ये ना मनी है। और जौन आटा बोलवाओ, नपत करवाओ, नपत। हमरे में निकरे, के लाई लाई है ना निकरे, देख पर। हाँ, करा, देबे करा। करा ले, कुत्तिन, नालायक। ए, जबान संभाल के जबान संभाल बोला, पूरा खानदान फाड़ दे, बता दे। फिर तू कूद। आज ये दिमाग खराब करा, बता देता ही। चला बाबू, चला। चला जा, हमसे झेला ना जाता। पकड़े ना होते ना भाई, तीनों जने गिर जाते। भाई, आवा, आवा। चला तू सब, चला। का जितबिया तू? 10 साल, 10 साल अखाड़ा लड़ाई यहाँ। अब जात है, तब का तू रोबात है? तू मेहरारू हो ना, तो बताए तो भाई। का रोबावत हम तो का ये कहत है कि हम मारे तोहरी खातिर ना बोलाए रहे। रहे। अच्छा, चल बहिनी, ते घरे चल। हाँ, बहिनी, एक लिया चल घरे, ते इनके मोहे ना लग। इनके लात कतौ लाग जाए ना, तोका देखाऊ हम। जा, जा। चला, चला। राखे रहा तू। हाँ, उल्टा ना बोलना, बता देता ही। हाँ, चला, बाबू, चला तू। जा, तही का करे मोहे लागे आई? एकरे मोहे ना लागा। सुन ले, मन कान के चलाई तो भाई हमको गिरा दी मार की, ये जाने रहे। हाँ, ठीक है, चला। हम तो रात रहे कि लड़कियां हम तो नान नान, अब भाई ज्यादा झंझट हो गया है। चला, इनका निपटा दे, चला, बताइए। जा भैया, पानी लाओ, बहुत जोर पियास लाग गई। अरे, मैं नहाता खूब को है ना। अरे, अजी का बिना मतलब की चाहे। लेकिन घबरा जे, इनका सब मस्ती ढील करब। तू ही अगर पकड़े न होता ना, तो मारी तो गर्दा हो जाता। ये चाहत हाँ कि हाथ लगा देते ना, तो भाई लड़की जात या फंसा देते। हम तो चला आए, वहीं फंस गए का, नहीं आवत यहाँ। हाँ भैया। अरे, उनका सारन कौनो बात ना आया है। चलो, पानी तोका पिया देते हैं, बैठा। अरे चलबू? घरे बहुत पुचुर पुचुर करत रहा तू, दुनिया के बकतही आवत तो मार नहीं पाऊ तू। हे बाबू हे, हम सोचत रहे ना, वो हमका छुए तो ऐसी जगह फंसा दी केस में, अटका पड़ा रहा। अरे ठीक है, वो तो हमहू चाहत रहे, हम कहे भाई पट्टीदार है, अब भाई हम हाथ छोड़ दे तो बिहान कहीं बड़वार होई कि हाथ छोड़ दे। अब वह जानबूझ के हमहू हाथ ना उठाए, हम कहे भाई हम उठाऊ पे हो ये केस, 52 केस ऐसे चलता है। सुन ले, झगड़ा लड़ाई में पीछे जिन रहवा कर। हम बताई देते हैं। बाबू देखे हैं कैसे लड़त रहे ना। सही करूँ। जितने रोब से बोलू उतने हमका बहुत खुशी बोल। अरे हम मार दो चार खरोचा जरूर, हमार मूड खराब हो गया, लेकिन हम कहे देखा, अब भाई घर में भाई पट्टीदार हैं। चला। हैं, हमारे पुरनियम बात आवत है। उनसे मंगल से निपट लेबे, दिक्कत न ले। नहीं, निपटे ना, निपट लेबे। क्या चाहे, जहाँ मिले। अरे उनकी नहीं, 52 जनी मिलत आते हैं हमके पास, जानता है, दिक्कत नहीं है। आवत जात होशियार रहू, नहीं कोनो इधर उधर बारी बात हो जाए तो दिक्कत हो जाए, काहे बरे कि उनके सबके मन में कपट हो गया है, जान ले। अरे उनका लठिया वैसे देश के चाहिए। हाँ, तो बस ऐसे हिम्मत बांधे रहो, कोनो दिक्कत नहीं। वाह रे बहिनी, ऐसे काम करा, ना करबू हमारे। ये पर पढ़ावत लिखावत है हर एक चीज। पढ़ावत लिखावत नहीं, पर पढ़ाई नहीं, ये करें। हाँ। ये एक नंबर काम है, चार मनई की टक्कर न ले पावे। हम कहते हैं इनका छुई ले होते हैं बस। जानता बाबू, देख के डरा थे, तबे कहते हैं कि इनका बियाह ना पावत यहाँ। अरे भाई, अब बतावा, ताना मारता कि कौन बियाह नहीं कर पावता, बियाह हम चाहे बिहान कर ले। और का? हैं? चला ठीक है बाबू। हाँ। चला अपन अपन काम देखा, ठीक है। झगड़ा लड़ाई होत रहे। लेकिन डराया जिन नहीं, डराए नहीं बाबू, उनके सब बस ये नहीं 52 जने मिला। चला। काम टाइम के हाथ मुंह धो ले रखिए। तू काम करा आराम से। जा, अपन अपन काम करत जा। अब झगड़ा लड़ाई वाला काम रहे तो तुरंत आवाज मारा कर। हाँ।